जब से ओरिजिनल दवाई दे लागे ना, तब से एको ग्राहक नहीं होते। अब जानत हो, सबका जितना आई है, सबका डुप्लीकेट दवाई देब, तो धका धक आई है और धका धक कमाई होई, जानत हो। बहुत ठंडी लाग गए, ये ठंडी बहुत तेज लाग, बहुत जात है तो, तेज जात है भगवान। चलता ही अब भियान मारब दवाई, एक टंकी मारे ही, चली तो। बहुते ठंडी लाग गए, मरिया साला। अरे, ई लफड़ुआ का हो गया? का हो लफड़ुआ? क्या भैया? अरे का बा तोका यार, कहाँ पतीला था? अरे भैया, बहुते ठंडी लाग गए बाटे। अरे यार, सुबेरो देखे अबे सही रहे यार। अरे भैया, गए खेते में लौट के आए, बहुत तेज ठंडी लाग बा हमरे। अरे ओढ़ ओढ़ के पहुँच गया यार, सही हो गया यार। अरे भैया, चलते हुए डॉक्टर रोड में दिखा देते हमका तो। अच्छा चलो ठीक है, हम नहाए आई तो हम दवाई छिड़कत रहे यार। अरे यार, इतनी देर तू जावे, तब तक हम निपुरिन जाबे, हमका दिखा दे, जा फिर तू। अच्छा ठीक है, तो ले चलता ही, रुका। इतनी देर चला गया, फिर लौट तो नहीं, अब मर गया, तब है आए का आई? अरे मरे न पउबे यार, टंकी उनकी धरी तो का वैसे ले चली, बताओ। चला यार, कहाँ चला गया रहे तू? हम करे मशीनिया धरे। अरे यार, इतना भाई तोरे ठंडी लाग गई है। ए यार भैया, बहुत तेज जड़ात है हमका। बैठा ही पर आराम से। चला भैया, लग जल्दी हमका। अरे बैठा रहा, चलता ही यार। देखे आ यार, तू तो यार, तोका रसरी लावे पड़े लागत है, बांधे के पड़े। इतना तेज जड़ा रहा तू। वो बैठा रहे यार। अरे भैया, हमका बहुत तेज जड़ात बाटे। अरे यार भाई, देखा भाई, तोका भुल्लन डॉक्टर सही कह दी। देखा यार। भैया, पकड़े चलत तनिक हमका। अब पकड़े तो वही यार। अरे भैया, उतार ले हमका। अरे बने उतरा है यार, तुम भुल्लन डॉक्टर सही देखा यार, इनके तो ठंडी उंडी लग गई है यार। लाओ, बैठा वहीं पे, यहाँ। कहो, इनका का भा है? अरे यार डॉक्टर, तू हाँ कब? हाँ डॉक्टर तो हम ही नहीं। तो यार देखबे यार, ये बताओ तो जान थोड़ी तो लेके आई थी ना। देखे कि इनके जांच करी। अरे जांच करा, पड़ताल करा, करा कुछ भी करा। ठीक है, ठीक। ई कहो भैया, लगावत है हमरे? आला या भाई, इला कापा जिन थोड़ा। कहो डॉक्टर, ई कौन आला या यार? एका नहीं जानते हैं? हम आज पहली दाँव देखा था। ई नया ब्रांड आला या। कहाँ से एका लाया भाई? एका लगा लाए जापान से। अच्छा चला ठीक है, तो का भा है इनका? इनका यार कोनो बीमारी हमका नहीं दिखा दिया है। हाँ। अरे यार कुछ ना भा तो काहे के परेशान है, का पता? कहो, ये बतावा, इनका शादी ब्याह हुआ करे है कि नहीं करे यार? अच्छा ये बतावा, हाँ। तू डॉक्टर है कि शादी करावे वाला दलाल है? अरे यार पहले बतौबे ब्याह भा कि नहीं भा? नहीं, ओ भैया, तू सब केहू यार शादी ब्याह करावे ला है कि हमका दवाई दे? मर गया तो देबे का दवाई हमका? अरे बैठा, दवाई दे। टेंशन जिन ले, दवाई देते ही। हाँ। बियाह तो ना भाई डॉक्टर? बियाह नहीं भाई। नहीं। अरे यार, वह तो बीमारी है इनके फिलहाल, ठीक है। ऐसा करा, हम दवाई ववाई इनका दे देते हैं, ठीक है? ठीक है डॉक्टर, एकदम दे। सही हो, ये टेंशन जिन ले यार। अरे ठीक है, देखा था इनके हालत यार। देखा, एक दवाई का दे देते ही। ठीक है। एक संझा सबेरे दे दिया, ठीक? ठीक। एक एक गोली, नहीं तो सब इकट्ठे खवा दिया। ठीक, और ठीक। एका संझा दोपहरे सोवत की सोए लागे तो। मतलब हाँ? तीनों टाइम? हाँ, तीनों टाइम। ठीक। दो दो तीन तीन गोली दे दे। ठीक है? ठीक। एक का एक दाम खवा दे हैं। अरे डॉक्टर कौन दवाई है, एक टाइम खवाओ, कितनी बड़ी पत्ता दे भाई बीमारी ये है इनके। और ऐसा करा, एका दे देते, एका एक दाम। अरे डॉक्टर मनई है कि भैंस है भाई, इतना सब एक दाम पिया दे। भाई यार, इतनी तगड़ी बीमारी है, इतना तगड़ा का डोज न दे तो ठीक है, ये मिलने करिए। चलो ठीक है। भैया मिल के दवाई कि नहीं अबे? अरे सुना, बैठा रहा, अबे, देत हैं यार लफड़ू। अबे एक डब्बा और देते हैं। एका संझा कहीं खा दे हैं तू। कहाँ हो? ऊपरा? ऊपरा छिचकारे से का हो डॉक्टर? ठीक होई है यार, तू मनबे नहीं करते यार। अच्छा चला ठीक है। डॉक्टर हम है कि तू? नहीं डॉक्टर तू ही ना। चला ठीक है, हम लग जाते हैं। हो, ए, ए, पैसवा भाई। अरे भाई पहले पैसवा निकालिए तो आप दे जाबे। अरे यार। चला हो। अरे। ये डॉक्टर पैसा भी अंदर जाबे। अरे पहले ठिका देबे यार, ठिकाइए तो का पैसवा दे। यार, जा भाई तू। बने के बैठा रहा यार, नहीं गिरा देबे। अब भैया कितनी दूरी पे या आते? पहुँचा ही यार, तनिक रुका। उतर बैठो, दवाई खवाई। ऐसे पहुँच जा खटियो पे। अरे सरवा डॉक्टरवा, तनी बड़ी दवाई कौन? अरे भैया, पिया दे जल्दी, बहुत ठंडी अरे लागत है। खुला है यार, तो तोहका पियावत ही यार, देखत रहा भाई। मुँह बाबा, पी जा सब दवाई। वो बस कर भैया, बस कर। अब सही हो जाबे। पहुड़ा राम आवत है तनी देरिया में। जा। हाँ, तो कई दवाई और खवाई थे, ठीक बा? हाँ, जा। हाँ, आराम करा। 10 मिनट बीत गया, फड़ुआ के को दवाई खवा दी, ना ठिकाबो न करी। लफड़ुआ सनकत ना है, लागत है एक्कै बाटल में ठिकाइए का। ए लफड़ू, ले दवाइये खाए ले तो। अरे भैया, लफड़ू, ए लफड़ुआ, लफड़ुआ, का हो गया का? ले खा, दिन भी बकर बकर करत रहबे, दिन भी खात रहबे, ले खा, खा जल्दी जल्दी, खा फटाफट। अरे भैया, का अरे भैया, का भा? अरे भैया, का भैया। भा, का भा, का भा, बोलबे? अरे यार, लफड़ुआ भैया, चलते देखते कान निकाल गया का मेरे। भा लफड़ू का? अरे यार, कान निकाल गया, दवाई लाए, पता नहीं का हो गया। चलते ताई देखते था। चला देख ले, जल्दी चला, चला। चला, चला। अरे भैया, देखा तो इनका, ताई देखा का हो गया, देखा, का देखा। हो भैया? लागत गएन का ए? कहाँ गएन होए तो ही यहाँ। लागत गएन यार भैया, लागत गएन। कहाँ गएन? का भा रहन इनका? अरे भैया, इनके बुखार रहन, दवाई लाए। कहाँ दवाइया लाया हा? भुल्लनवा किया से। कौन दवाइया या? या ये। ई ससुर भुल्लनवा भाटम दवाई वाली तो ओका दे दे बा। भाटक दवाई है? तो किरवा मारे के दे दे बा ससुर। अरे सरवा तो मैं तो ई कौन दवाई दे बाटे? कुछ किरवा पड़ गया रंगा इनके। अब का होई? चली भुल्लनवा किया का? ये तो गए निपुर गए भैया। अच्छा भुल्लनवा किया, चल भैया को चलो, बताई। चलो, सारे भुल्लनवा का आज बताई। कहो भैया डॉक्टर, ई कौन दवाई देहा यार भैया? अरे दवाई देन, और कौन दवाई अरे यार देन? भैया, एका पियौते मैं तो 10 मिनट में गएन। कहाँ गए? निपुर गएन, और कौन निपुर दवाई? नहीं के हंसना। हमार दवाई कभो गलत ना निकले, वो गहा कोमा मा। तो ऐसा कौन दवाई दे दिया भैया, कोमा में चला गए? अरे वो हो गया था, भुल्लन हमारे ए नाम भैया, है ना, इनके भुल्लन दवाई दे दे, देखा तो कौन दवाई है? जा भैया, देखा तो, ये कौन दवाई है अटे? ठीक है यार, ऐसी बात ना, नहीं दवाई थोड़ा ज्यादा पिया दे, रिएक्शन करे यार, हम तो का दवाई देते हैं। अरे यार, डॉक्टर एक कह रहा, कल्ले पिया दे, ऐ कहता क्या का पहले देखबे? ठीक दवाई दे। यार, भाटा वाली दवाई दे बाटे यार, तोका समझ में आवत? डॉक्टर है, हजाम है यार तू। हाँ भैया। एक काम करा, ये दवाई एका पियावा ही होनी पुर जाए। एका नहीं पियावा भाई। जिन, एका ससुर के तुर दे, एका जोन जब से, जब तक रहे ही ना। भाई, भाई, थुरा, और जिन दवाई पियावा, भाई, मेरा ही पे खेल रहे हैं, भाई, ये दो जन। नहीं, भाई, भाई, अरे भैया जी, अरे भाई।